चले रहो, चले रहो, चले रहो बेटा, चले रहो, चले रहो, चले रहो। बिल्कुल एकदम हुले रहो धई के, हुले रहो। बस दो पलटा और बचा है, एक बाँह पूर कइके तुरंत खोल देब बेटा, खोल देब, तुरंत खोल देब तो हिलो ना बिल्कुल। चले रहो, चले रहो, चले रहो। है, नौ सारे, अरे नौ ई, अरे सारे नौ, अब्बे अदहब सार तुहैं खोल के अब्बे बीसन लाठी मारब सारे तुहैं। चल, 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 जल्दी, जल्दी खतम कर सारे, मरे भूख के लाग है, वहीं उ दीनानाथवा के माई घरा बैठी है, पता नाहीं का हुआँ घरुआ पकावत है, हमार खनो लइके नाहीं आए। चले रहो, चले रहो, चले रहो, अब्बे कुल रीस ससुर लोग तोहरे ऊपर जाई। चल, चल, चल। हाँ बेटा, हाँ, ऐसे चले रहो, चले रहो, चले रहो, चले रहो, बस, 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 दो हराई और बचा है, यह पूरा एक पलटा हेंगा के तुरंत खोल देब, तक अब परेशान न हो। चल बेटा, चल, चल, चल। चल, चल, चल। हे, तई बैला रोक दिया एक मिनट ही, बड़ा मेहनती तू बना बाटेउ। सुन लियो हमारा ही। हे, रोको एक मिनट, तब बात करी तुमसे तनिका। एतना दिन होई के बताओ, तू एकदम सुध लेतेउ नाई हमार। आजकल कल्लू के खोखब नाई अउतो, पान खाए गुमटिया पावत रहो। दूसरिया तीसरिया भेंट मुलाकात होई जात रही। कहाँ रहत हो भला तू आजकल? अरे रोक दियो, इतना दूर हम चल के आन है तुहीं से मिले खातिर। रोको ही। अरे चंपुलरा, तू हिया हमहीं से मिले आयु है? नाही चंपुलरा, हम भुलानन उलानन नाई। तू तो हमरे करेजे में बसत हो अंदर तक। तुहें कैसे हम भुलाई जाब? मने बचपन से तुहें हम जानित है। जब से तू समझदार भई हो, तब से हमार तोहार बात बतकही रहा, मेल मुलाकात रहा। भुलानन उलानन कुछ नाहीं, कुछ जनती न हो, एक ठो कंटाइन मेहरारू मिल गए है, राम दे काव बताए दे तुमसे, जिंदगी अकारथ के है हमार एकदम। काव तुमसे कह दे, मने ढेर ना कहो, थोर कहो, ढेर समझो। जानू, अब यह देख लियो दुर्गत खियत, यह जुन बीत गए, 3:30 बजत बा, अबहीं तक उ नाश्ता खाना कुछ लइके पहुँची नाहीं। हम 11 बजे से भिड़ा हन हंगाइत बा। का बताई दे, कुछ कहे भरे गति नाहीं है। लेकिन तू आई गई, हमें इतना खुशी है रामदे कि अब्बे जो तू यक्का आखर कह दो तो बैला वैला खोल खेद दे हम। 1 मिनट न लागी, खेद देब तुरंत, बैल वैल खेत वेत कह देब कुल नीलाम। जानी, तुहें खरती हम। नाहीं, नाहीं, तू बैल ना खोल के खेदो, ना खेत नीलाम करो, कुल रहै दियो। तुमसे यह कहे आए रहन कि हमार बियाह है फरौरिया में। अबहिने कह देबे रहे सब है, लेकिन हम बड़ी जिद और हील हुज्जत पर मने बढ़वान है, 1.5 महीना आगे बढ़ गए है। तो हमार बियाहवा फरौरिया में तय होइ गए है। अब ना टारी मिली। तब अब घरा तोहरे दुइ जने सनेस दिहन, मने अपने चाचा के नाव लइके सनेस दे रहन, लेकिन तू आयो नाहीं। तो हम कहन चली अब तोहे कौनो मेर मिली भेटाई, तो मिली रही उनके चुरकाहे के काकी जात रही, वही बताइन कि तू मने खेत हेंगावत बाटे, तो आज तुमसे मुलाकात होइ गए। तब एका जान लियो कि हमार बियाहवा फाइनल होइ गए है अब। बा, पता नहीं कौने अघोरी सारे के मुँह देख के आज हम जागन रहा। राम दे बताई, सबेरे से यक्का हो अच्छी खबर हमें मिलत नाहीं बा। जहाँ से मिलत है तहाँ एकदम जान लियो करेज घायल होइ जाए वाली खबर मिलत है। चमेली चली गई, अब तू जात बाटू, का बताए दी, करेज फाट गए हमारे गाँव, हम कैसे रहब अब? कैसे हमार दिन बीती? वही मन फैली के मुँहा देखे ना हमरे सुधि होइ गए। अरे दादा, काव कही, ओकर सुधिया होते हमार माथा ठनक जात है, काव बताए दे। तू एक काम करो चंफुलरा, तू वहीं मुनकाने के बगिया में वहीं मिलो, तब तक बात बतकही हुए। बैलवे सारे बड़े दुष्ट हैं हमार, अब जैसे हेंगवा पर से उतरब ही, तैसे सारे भाग ठाड़ होइहैं, घर ही जाए के रुकी हैं। यही से तू जाव अबहीं, और अब 5, 5:30 बजे के समय जौन है, हम मुनकाने के बगिया में आइब, वहीं बैठा जाए, तका बात बतकही होई। अब यह खड़े खड़े तुहें देखित बाय, राम दे हमरे रहाइश नाई है कौनो मेर में, तुहें हम खड़ा देखी नाई सकित। तू चलो, अब मुलाकात होई हमार तोहार। अरे गजोधर पांड़े, का हाल चाल है? अरे खेतवा तो सुख से जोत लेते हो यार, बड़े रसिया मनई हो तू हो गजोधर भैया। खेत बारी जोतत में मने कबहु तू खाली नाई रहते हो, हरदम कहूँ न कहूँ से मलाई काटे के एकदम विचार में रहत हो को। तू ससुर भाग जा यहाँ से, नहीं अब ये बैला खोल दे, मारी डारी तोहे ससुर गधा मुसरहा सारे, पता नहीं कहाँ कहाँ आइ जात हैं यहाँ पर आधी देश के। सुख से मने जिंदगी जिए भारू के हैं। चल दिहो यहाँ से, देख न पड़ जाए हमें अगले 2 मिनट के अंदर, तू ऐसे बिल्कुल हवा होइ जाओ। नहीं राम दे बताई थे, यही अब दखिनहवा बैलवा खोल दे तो तोहार पता न लागी। चल दियो ऐसे ही लगा रे तू। अरे रहइ दियो, अब केहू दूसरे के रिस केहू दूसरे पे ना उतारो। बनवारी भैया बहुत नीक मनई है, बहुत नीक मनई है, यन्हे कुछ न कहो, जानो कि नाहीं जानो। अब ये आए है हाल चाल पूछत बाटे, बताइ दियो आपन प्रेम से, इनसे कुछ छिपा है? कुल जानत है जब ये गउँवे तो हुए। ना कहो कुछ यन्हे, ये बहुत नीक मनई है, मने जानित है। गजोधर पांड़े, यस है कि बहुत सोच समझ के बोले हो, नाहीं यहाँ से छूटब तो कहाँ जाबी, तू बहुत नीक के जानत हो। और ओकरे बाद तोहार का हाल होई, इहो तू जानत हो बहुत अच्छी तरीके से। यही से सोच समझ के बोले, जौन बोले खोई का बताई देत बाय। नाहीं, नाहीं बनवारी भैया, तू दूसरी मेर ले लियो हमार बात। हमार खोपड़ी असल में सनकी है, अबहीं कुछ खाए पिए नाहीं है, 3 बजे के बाद दिन में यह खेत हंगाई था पिछले 4 घंटा से, समझो कि नाहीं? और सबेरे से सार यस पनौती लाग है कि जहाँ से मिले से तहाँ बुरी खबर मिलत बाय। तो यही लिए तू बिल्कुल हमरे बात का उल्टा न निकालो अर्थ। हम तो प्रेम से तुहें डांटन है, अंदर से बहुत मोहब्बत करी थे तुमसे हम, बहुत बेपनाह मोहब्बत। तो टेंशन न लियो तू, जाओ बे खेत बारी जोत हंगाए के हम पहुँची थे घरे तब तुमसे मिलब, समझो नाहीं समझो? अरे कुछ समझते हइये नाहीं तू, बड़ा चुंगलहा है वो नास काटा। अब जाई तो तोरे घरे पहुँची और सीधे सारी बात मन बताई। ओका कुछ बोला वाला ना करो, प्रेम से रखबो तो ठीक मनई, ना चुंगली बहुत तेज करत है वो, बहुत तेज। अब 5 मिनट में सारी खबर ले जाके उगली हुआ, और ओकरे बाद सारा गाँव भरे महिया जच्छार होइए, जाने रहो। अरे ओका सारे के हम जानते हैं, बड़ा अपराधी आदमी सार है, दुई दाईं हमें मरवा चुका है घरे। तो ठीक है, एक काम करो चंपुलरा, तू चलो और 5, 5:30 बजे टाइम याद रखियो, बहुत देर तक हम अगोर न पाइब, काहे से घरा हमरे मलकिन जौन है, हमरे आवाजाही पर बड़ा ज्यादा प्रतिबंध लगाए रहती। तब यही लिए टाइम के विशेष ध्यान रखियो, हम कौनो न कौनो बहाना बनाए के बैल घरे पहुँचा के तुरंत निकलब खाना खाए के। ठीक है, जाओ वहीं।